तेरा ना मनबे। नाहीं, बिना लिहे जाब ना आज। हाँ, तो लठिया लावे। ए, भाग चला, एकर दिमाग खसक गया है ना, ये भाई तोड़ के सनाई कइ दे। ना भैया, कटक ले। रुक। तू कितना झूठ बोलत है, तू तो घरे बाटे, कहाँ कहाँ बाटे, हम गई थी। वाले फोन आ भाई। साले कस्टमर फोन लइ लेइहैं लोन पे, फोने न उठइहैं करे, न किस्त देइहैं। 2 महीना, 3 महीना लेट होइ गया है। सचिनवा के नंबर लगाई, बताई। लाग है। हेलो सचिन। हाँ। तुम्हारा लोन अभी 2 महीने का बाकी हुआ है, जमा नहीं हुआ है। अरे, दे देब। अरे यार, दइ देबे, 2 महीना को होइ गया है, ब्याज पड़त गया, ओकरे बाद तीसरे में फिर फोन खींचे के पड़ जाए हमका तो है। अरे, दे देब यार, जल्दी। जल्दी ना, ऐसा करा, घरे मिले हमका, हम आवत है तोका घरे भाई, तत्काल हमका आज चाही किस्त। अगर घरे दिखा गया ना, काट के बोरा में भर के जंगल में बहाई देब। अरे सारे, तो बड़ा खतरनाक है भाई। हमका चेलवो के अपने लिया जाए पड़े, तो फोनो काट दीस। चली पहले चेला अपन दुकान से लिया आई, बताई। यार तोसी एक काम ढंग से ना हो, जब देखा मौक टांग लई चलबे। दुकान देखी, तोरे साथे चली गाँव गाँव घूमी हम। का करी यार, जब फोन करी तो भाई किस्त के एक जने फोन करे ना, कहे ना अगर दिखाई गए तो काट के बोरा में भर के फेंक दे। अब का करी, अकेले जाए, तुम्हें दिक्कत ना हो जाए। दिक्कत ना, तू ऐसे डरपोक हइये यार, कोनो काम ना कर पउते तू ढंग से। और जेकर जेकर मोबाइल ले दिया, फोन ना उठौतन। फोन ना उठौते। तोका कही थे आईडी एकदम ओरिजिनल लेवा कर, दुकान कौन फोटो कॉपी लेके रख देत है। आईडिया सही रहा ना सबके, फिंगरप्रिंट लगान तबे उठाई जाए के। और का हम के शकल पढ़त है कि ये चोर है ने शरीफ है? ई चक्कर मरबे हमार मोबाइल डुबान डूब गए यार। तो का करी डुबवाम, तो खुदे लागा या तो बाहरे भियान से बोर्ड लगा द्या, आज के बाद फाइनेंस पे मोबाइल ना मिले। पहले जौन रहे ओकर चला वसूल ली। का वसूल ली? आ कस्टमर छोड़ के आए, तीन मोबाइल बिचा तब वहीं। हाँ, हमका जिन ज्यादा बताओ, हमरा नुकसान होता है ना। हाँ, वो तो होए, हमका अपने सैलरी से मतलब है। हाँ, तो चला पहले वो लोन वसूलवा, ओकरे बाद। चलते ना, चाहे जहाँ लिया चलबे, दिहाड़ी तो हमार तैयार होती है। एक दिन दुकान बंद रहे, तब चले। कहो प्रेम भाई। हाँ साहब। ये घर तो आओ के? घर तो ये है यार, जौन अटे बुलावा, देखा है क्यों? बुलाओ ना, पहले फोन लगाई। लगाउते ना। ये लाई लेंगे मोबाइल, फोने ना उठाइए करत हो। उठाइए ना। एक बात बतावा। हाँ। इतनी देर से फोन आवत बा, उठा ना पावत बाटे। उठाइए। अरे का उठा ली, धीरे बोला। काहे का? फोन ना उठावता है यार। अरे करा यार, का पता उठा ले अब। उठाइए ना। लोनवा पर जौन फोनवा लेहे बाटू, वही बिना फोन करता है। हाँ, तो जमा कर दे ना। हाँ, जमा कर देबे। कहाँ जमा कर दे? पता बैठी है। रुका, हम अपने नंबर से करी, तू काट, कहाँ चिन्हत होई। अपने नंबर से लगाओ तो। उठाइए ना। बताई, जरा बुरिये चौरा रखा वाला जब ऐसे डाला। अरे हाँ, वो चौरे दिखाए तो का, हमहू कुछ कहत ही। का? वो गहनवा दे दे, बेच के जमा कर दी। नाहीं, हम अपन काहे गहना दे दी? लोन तू लेहे बाटे, अपन जमा करा, चाहे मत जमा करा। लोन तो हम ली नहीं, लेकिन फोनवा तू लेहे बाटे। उठाइए ना। घरो ना उठाएगा। उठाइए ना। अबे तो ना उठाए बा। ऐसा करा ना, आओ चलो तुम्हारा करवा के बताएं। चला, आज बिना पैसा ले जाब ना यार। एक दाएं और ट्राई कर ली बस। कब तक लुकान रही है घरे में? उठाइए ना। काहे काट देत बाटे? अब तू जान जाबे करे लेहे बाटे मोर फोनवा। उठाइए। साइलेंट कइके। यार, नंबरवा स्विच ऑफ कर लीस मोबाइल ये। मोबाइल लोन पे ले यहाँ तो कैसे पैसा नहीं है यार, पैसा वसूले जानी जब दे जानी तुम तो। ई तो अब दरवाजो पीटे लागा है। दरवाजा खोल। जा देखा अपन झेला, हमसे का कहत बाटे। कौन दिमाग लगाई? अरे दरवाजा खोल। के है हो? के है तब हमार दरवाजा पीट के बहार देता है? जवन मोबाइलिया लोन पे ओके किस्तिया के दे। ए, होश में बोला, के लाया है लोन पे, हाँ? अरे यार सूरज। अरे कवन सूरज बात करत हा तू से यार? यार नाम लिखा बा, एड्रेस यहाँ यार लिखा है। सूरज पटेल। हाँ। सन ऑफ अमरनाथ पटेल। हाँ। अब देख ले पूरा एड्रेस, महुआए, जोगीपुर, अरे बाबूगंज। यार, तू भैया गलत पता पाई गया। अरे यार, यह आता यार। अरे यह आता यार, हम कहत हई, आटे जो ना हमरे खिया रूम लइके रहत रहन है, हमारे नाम तो भेल्ला रहा यार। अच्छा फिर। कहो। आया यहाँ लेबर लेबर करे, लोन पे फोन ले। हमका लागत है इतना बड़ा घर है, लोन पे फोन ले। लागत ना है ना, उहे तो हम कंफ्यूजिया गए ना देखते मान तो। लेकिन यार, फोनवा ना उठावत है ना। हाँ यार, अब फोन हमहू करे बलराम। बात करता, फोन करे तुसे, आप हम नहीं जाने। चला ठीक है। अच्छा ए भाई, ए। हाँ। वो कहाँ का हो, ओकर एड्रेसो बता सकत है? अरे तो यार, ये बताओ, हमारे यहाँ से किराएदार छोड़ के जाता, हमसे किराया से मतलब है कि ओकर एड्रेस पूछा भैया, अब की के करे खिया रह गया। अरे मालिक है, मकान मालिक है भैया, तोरे मकान पे कब्जा कर ले तो का करते? आधार कार्ड वोट तो होबे करे ओके। अरे हम आधार कार्ड ना जाने, तो हमें का जनबे ना कि आधार कार्ड आटे का हो। बता के नहीं कि तो कहाँ कमरा ले जाते ही? अरे यार, ये बतावा, तू आया, हमसे बताए कि आया, हम कहाँ से आए ही? अरे यार, हमका एड्रेसवा ये दे रहन, तब तो आया ही यहाँ। हाँ, तो एड्रेसवा दे रहन, हमरा यहाँ रूम में लाइक रहत रहन भाड़ा पे, भगावा, जा हेरा। यही बिना तोका कहे थे यार कि लोन पे मोबाइल जिन बेचा, जिन बेचा, तब तो बेच के बहाए देबे। आजकल के मनई जनते हैं जो ना किस्त पे ले लेंगे, पैसा रहबे ना करत कैश तो का करें? ए, चला ठीक है, रुका रह जा, कि फिर निकले। अरे जब रूम छोड़ के चला गया फिर कहाँ निकले? खाना खा दिया, अरे ये के जान होय। भैया यार, असल में ना यार, वो पानी पिए के यार भूल गए भैया, पानी नहीं पिए के चाहिए। हाँ भैया, एक गिलास ला जाए तो दू जने, दू गिलास ला जाए। देखा यार, लेकिन भैया यार, पनिया हमने बहुत ठंडा है यार। चल जाए तब हो। चल जाए। ना यार, देखा पानी ठंडा, ठंडा पानी हम क्यों मेहमान को पियाई यार भैया। अरे ऐसा करा, गैस जला के गरम करके तो ले आओ पानी, हम सब खड़ा ही तब तक। अरे 10 रुपया चले, हम तोरे बे गैस जलाई यार, हमार फायदा का होई का? जा भाई, आप फोन लगाओ। ये कह दे पनिया न पिया, का बहाना बताओ था। अरे यार, पानी नहीं यार। चल बे। आवा चला। तू जानता है यार, हमका शक है उहे आदमी आटे, सब चीज उहे यार। आधार कार्ड भाई दिखाए हो, तुरंत पता चल जाए, जोन अपने लगे या फोटो कॉपी है या देखा, आधार कार्ड में कम समझ में आवता, पर हमका लागत सकलिया मिलत यह यार। यार, मकान नंबर तो वह आता है। सब चीज सेम है यार। ये फोन लगा के देखी का? हम कहते फोन लगावा, देखा भाई, 100% पता चल जाए कहाँ है, का है। रुक जा तो। उठाइए ना। ई साला माने ना बेटा। उठाइए। हेलो। हाँ भाई यार, जौन तोहार लोनवा बाकी है भैया, ओका भर दे, कहाँ बाटे यार तू? अरे यार भैया, असल में यार हम जानता है, घर रहे ना यार। हाँ यार, हम जानता है मुंबई चला आए भाई। का? कब तू यार बम्बई चला गया भाई? तू कितना झूठ बोलत है, तू तो घरे बाटे, कहाँ बाटे बम्बई? लोन वाले फोन आ भाई। हाँ भैया, अरे उ घरे यार एक दिन यहीं जात, यहाँ ना पड़ोसी यहीं खात, यहाँ घरे जाबे तू चल बे। अरे यार भाई, हम तोरे घरे घरे जौन एड्रेसवा दे है ओका। हुआँ ना आया है? हाँ भैया, घरे ना आए ना यार। चलो ठीक है भाई, भर द्या यार भाई, काहे परेशान के यार? ठीक है भैया, ठीक। अरे जमा कर दे दादा, घर दुआर वाले लेबा का यार? बात करा था, फोन ही दे यार। चलो ठीक है। ये तो कहत बा बम्बई चला गा ही यार। कहो बा, लोन ले के बाद ऐसन करत हैं साहब, आई के फर्जी बस गए हैं, अब लोन ले ले चला गए, अब कहाँ हेरे जाई? लेकिन एक चीज और। का? आवाजिया हुई लागत गया हमका। आवाजिया हुई लागत है। कुछ और जुगाड़ लगाओ, चला कुछ पूछी जाए। हाँ यार, पूछ ले कि एड्रेसवा चला आओ, चली तो बताई। चला बताई, आगे चला बताई। हे भाई, हे। हाँ भाई। वो कहते भैया, हाँ। सूरज पटेल सन ऑफ अमरनाथ पटेल के मतलब जानते भैया? हाँ भैया, जानी तो। केता बारे? अरे यार भाई, जौन आटे फोन ले ली ना लोन पे यार, पता लागत यार छोड़ छाड़ के चला गया बम्बई। ना भैया, बम्बई मुंबई ना गए हैं, घर तो ही बाटे इनके। घर ही बा यार, सुने में आया कि जो ना रूम भाड़ा पर रह के रहत रहे। भैया, ओके खुद के घर बाटे, समझे? खुद के यार? और का, बड़वार है, सबसे अमीर घर गाँव में ही बा। अच्छा, उसे मिलवा सकत है का? मिलवा देब, कुछ लागे तो। अरे यार, ओके दिक्कत तो छोड़ा यार, हमारे पैसा निकला ना तो ओका इधर दीन ना है। जैसे सबका मोबाइल किस्त पे दे हैं, वैसे तुहूँ दे देंगे, और का बताई? भाई, किस्त पे देब, फ्री में काटी देखो, दे दे। बोलवा दे भाई, बहुत परेशान है, जान ले। चला ठीक है, बुलवा देते हैं। हेलो, हाँ सूरज, कहा त आवा सरपतवा जहाँ बाटे ना, हाँ वही आवा, पार्टी बहुत तगड़ी होती है। हाँ जल्दी आवा। आवत है ना? आवत है, आवत है। ठीक। ला बे, का रखे है? रखे ना है यार, तोका केउ पूछत रहे हैं। ये हमका पूछिहैं यार, बात करत है। ये हाय। का हो? हाँ। बड़का गोला देता है, गोली की बात ही छोड़ा। असल यार भैया गोला ना देता है। सूरज यार, उ यार रहत ना रहन यार। सूरज? हाँ? मतलब ना समझत हम। अरे जौन हमरे यहाँ रूमो लगे रहत रहन यार। एमो सुना, इशारा दिन का पहले किस्त का पैसा निकाला। ए, पहले हाथ हटा। किस्त दे पहले। हाथ हटा। किस्त तीन किस्त बाकी है, नहीं अबकी मोबाइल तो खींच के चली जाई। ए, फालतू के दिमाग ना लगा, एक किस्त अबे पहली किस्त बाकी भया, कहाँ तीन ठे बाकी होई? अरे तीसरी किस्त में जौन आटे ना, तहाँ मोबाइल खींच के चली जाए, एक टाइम से जमा कर दिया। हाँ, तो जमा कर दे, अबे दो किस्त बाकी है। उ सब ना सुनी था, हमका आज चाहिए किस्त पहले बस। तुरंत के बात बता दी, मोबाइल देहे या किस्त पे देहे या, कौनो हुआ हमार घर दुआर नहीं लिखावे या, ज्यादा होश में बोले बता दे। ओमा सब लिखा बा, जौन फार्म में साइन के रहा, ठीक है ना, पगलाया कम। ए, ज्यादा बनिया जिन, बता देता है, तीन किस्त बाकी हो, आप मोबाइल लग जाए। कहो भाई। हाँ। तू किस्त में मोबाइल ला रहे हैं? अरे यार, ये तो हमारा सब बाएं दाएं खेल चल रहा, जनता ही है। तो भौकाल मारा था यहाँ गाँव में कि पैसे खरीद के ला, हमका इतना महंगा कहाँ से खरीद लेंगे? अरे यार भैया, पैसा का खरीदे है, पैसा का है, 1000 दिन, 3000 किस्त कराए है। ऊपर से जानता, घरे गए के बाद नखरा दिखावता, हम ना भाई दूसर के बा। अरे का करे, हमारा दरवाजा पीछे होकर जौन आटा स्क्रू ढील हो गया है। तू पहले पैसा दे, पहले हमारा पास नहीं पोरा रहा है। हमका पैसा चाहिए बस। बता देता ही। हमार हाँ, नहीं, सर, होगा तो अपना बरे होगा। हमारा दरवाजा का करे पीछे है? ए। स्क्रू ढीला हो गया है। दुकान 1000 रुपये स्क्रू लागे दिया। दुकान के मालिक कौन है? फाइनेंसर है, यहाँ से बात करा। कौन बात करी दोस्त? मगर किस्त। किस्त। इस तरह ना मनबे। नाहीं, बिना लेहे जाब ना। हाँ, तो लठिया लावे दिया। ए, भाग चला, एकर दिमाग खसक गया है ना, ये भाई तोड़ के सनाई कह दे। क्रैकवा है। ना भैया, कतक ले। अरे यार।